रक्षाबंधन आने वाला है, मिठाई का डिब्बा बन रहा है, दुकान दुकान सेल करेंगे। अरे, इतना सारा डिब्बा बनाई हो? और का, 1 किलो का, आधा किलो का, अब एक पौवा बनाना है। अच्छा, तो चलो ठीक है, ये सब कै रुपया डिब्बा बिकात है? 5 रुपया के एक डिब्बा। और वो वाला, आधा किलो वाला? ई 5 के आई, 4 के। आ पौवा वाला नाई ना? हाँ, ई वाला नाई ना, बस तीन गट्टी गट्टी रखा है। चला, तहार रक्षाबंधन आवे वाला, डिब्बा सटासट सब निकल जाई। अरे, तब तो लूटत यह को, ई तो दू दू ठी ओमन भरे यह। अरे, का करे, वो जगह ज्यादा लागे, इसरा एक ही लागे। अच्छा, बहुत तगड़ा दिमाग लगाई ले बाड़ू। फाड़ गया बड़ी, बहुत देखी। अरे चला, तू तो बहुत चालाक बाड़ू। का भूजा जाता है? सब्जी। खाए रहा जा डसा। चली खाए भाई। जा खा भाई साहब, रक्षाबंधन आने वाला है भैया, देखेंगे डिब्बा की डिब्बा लाइन है। रक्षाबंधन। पंचमी। अच्छा, तो एक ढक्कनवा मार लेती है। देख, कैसे मारत है ई? देखत ना, ना, अन्हरा, कैसे मारत है? ढक्कन ओक्कन में कौने कंपनी का है, देखी? पढ़ा हुआ बात है। तू पढ़ के सुनाओ, पढ़ के सुनावा। एमा का लिखा है, बताई? खुद के ऊपर विश्वास रखो साहब, फिर देखना एक दिन ऐसा आएगा कि घड़ी दूसरों की होगी पर समय आपका। देखियो का लिखा है। का मोलू, कुछ समझिन ना आया वा हमरे। तुम्हरे समझ में ना आए, तू काहे का आन्हर हवा, सुनावो कम करत तो का। वक्त वक्त की जनाब है, आज वक्त तेरा है, कभी वक्त मेरा भी आएगा। नीमर। हाँ? नीमर। तो डिब्बा उब्बा बनाए कहाँ पैक करवावत? ई कहाँ जाए? आय? पारा वल्लीपुर बल्दीराय। अच्छा, तो हियाँ बनाए बनाए अपने घरे से उधर भेजत हू। अबे बहुत सारा डिब्बा अंदर है। बहुत। जाइए कथे है। अच्छा, चलो ठीक है, पढ़े वढ़े जात हू कि नाय? नाय, मैं अबे कमाते ही पैसा। भैया, रक्षाबंधन आने वाला है, रखिया तो बंधाना पड़ेगा। लेकिन भैया, कोई तो शहर में होई और कहूँ तो घर पर होई। जे घर पर होई, ओकरी पास पैसा न होई, जे शहर में होई, ओकरी पास पैसा होई, लेकिन बहन न होई। और कहूँ के पास बहिन होई, ओके खतम होई गो होई, और कहूँ के पास बहिनिये ना आए ना भैया। और भैया, कहूँ के बहिन छे छे बहिन यहाँ, कहूँ के एक बहिन यहाँ, कहूँ के पाँच बहिन यहाँ है। बड़ी दशा खराब यहाँ है दुनिया में, कहूँ के बहिनिये ना आए ना बजी। का बतावे भैया, ये कहूँ के लागत है भइये ना आए ना, बहिन तो है भाई ना आए ना, भाई है तो बहिन ना आए। नेक्स्ट वीडियो में, बाय बाय, टाटा।